जरई जाए। भिनौखे से इतना जोर घाम हुई जात है कि बाहर निकरे के मन नाहीं कहत है। लेकिन ई भैंस चरावे वाला ड्यूटी एकदम हमार फिक्स है, रोज के रोज हमें भैंस चरावे के परत है। हट, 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 यहाँ आओ, यहाँ आओ, पच, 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 पच। यही महिया चार ठो भैंस गोरू राख लिहन बाटे, इन्हें न खवाओ, पियाओ, चराओ, तो ये दुई बूंद दूध न दिए। और घरे नहुआओ तो केतना बाल्टी पानी भर के नहुआओ। यही मारे भैया बहिनी लोग, हम लइके चली आई थे ताल के किनारे, यही भैंस चराई थे, ओकरे बाद नहुआई ली थे। भौजी, ए भौजी। आई गई भौजी, भौजी करत। ए भौजी, बताई दियो, माज सैंत लिहन, जात हई चूल्हा बारे, का बनी? जान लियो इहे बहिनी कि जब ले बूढ़ा रही वह अच्छे खूब कचुआ डारी हैं। अब ये हैं, इनके शादी ब्याह के टेंशन महियन एकदम हम झुरान जाइत बाटे, नाहीं पहिले के असरहन देखते रहो सब। भौजी भौजी करत आई गई हियो सिवनो मा कि काव बनी। अरे सैंत माज लिहो तो हियाँ चली आयो पूछे कि काव बनी, का घर में कुल जरी गए बाटे, आलू धरी है, प्याज धरी है, नून तेल बाटे, चाउर बाटे, जौन मन कहे तौन बनाए डर दियो। अरे भौजी, अब यह सोचन अपने मन से बनाए लिए तो चार बात सुनाउबो। ओहो, केस कहत हिउ, जौन बनाए रहत हु तौन खाए लीत है, खाए नाहीं जात है तुहसे बिना गोभी के, टमाटर के, सोयाबीन के। ए भौजी, ई क्या है कहत हिउ? अब का करी, तोहार आरती उतारी, जौलिक तोहार माई जिंदा रही, तौलिक बोल बोल बोली हमार पेट भरे रहत रही, तुहूँ जाए जाए हमरे बारे में अपने माई के सिखावत रही। ये ले परि गयू, तब भैया भौजी कहे छहात ही। हे भौजी, हाथ जोड़त है, अब रहे दियो, रहे। जाइत है, जौन मन कही तौन बनाए डरबे, गलती किहन जौन चली आए हियाँ तुमसे पूछे। तो हमरे खोपड़ी पर के बोझ भए ही, ऊपर से देखो के टपर टपर जबान चलावत ही। का करी, आज हमार माई जिंदा होती ना, तो कभो हमें भैया भौजी मुँह ना लखाए रहत। कौनो मेर इनके सब हमार बियाह गवन कई के पठाई दिए हमें ससुरे, ओकरे बाद चाहे हमें दुख परी, चाहे हमें सुख परी, हम कबहू ना लौटी कहीं आइब। देखत है, अब कैसे रोते गई हैं। अब हमरे बनवारी देखी हैं, तो पूछी हैं कि काहे रोवत हू, तो आग लगाए दे हैं। अपना तो बूढ़ा चली गई छोड़ी के भगवान खिया, अब इन्हें हमरे खोपड़ी पर बोझ दई के चली गई हैं। चली भैंसिया चरत बाटी, छोड़ के जाई, देखी दीपवा हमरे उठी कि नाई उठी, ओका तैयार कई दी, ओका स्कूल जाए के बाटे। चाउर छोड़ दिया ना, बदक बदक चुरत बा, लाओ थोड़े दलियो छोड़ दिए चुरी जाए, ओकरे बाद आलू के भुजिया बनाए लिए ना, अब्बे हमरे भतीजिनिया कहे पढ़ऊ जाए देर होई। तो खाना वाना तैयार रही तो भौजी वहू ताई चार बात सुनाई है। हाँ। अरे ओ चमेली बहिनी, चमेली बहिनी। भैया हमार का जनी का गोहरावत है, का हुआ भैया? अरे बच्ची, अपने भौजी के देखियो है? हाँ भैया, भौजी भैंसियन के लइके रही ने, वो पहाड़ तलवा पहिया करे चरे खाती आई हुई है घरा, तो बच्ची जगावत हुई है पढ़े जाए खाती। अच्छा ठीक है। कौनो जरूरी है भैया? नहीं नहीं बच्ची, बनाओ जल्दी, हमरे भूख लाग है, तोहरे भौजी से मतलब है। ठीक है भैया। तू हमरे भैया तो बाटे, जौन हमरे महतारी कमी पूर करत बाटे ना। एक ठो हमरे भौजी हई, पहले तिनका भर अपने महतरिया सिखाई दियत रहन, इन्हें परेशान करत रही, तो वही कही अब कुल हमसे बदला लियत बाटी है। वो हरदम हमसे रिसही परत ही, टेढ़े बोलत ही। जब अघवा गलतियाँ किहन तो पिछवा हमका भोगे तो परबे करी। आज अपने माई के चुगली ना किहा होई तो का करे कहियन भौजी हमरे हम बोलती। बच्ची रे, ए बच्ची, दीपवा। हमार मम्मी पता नहीं का करे हमका गोहरावत ही। ए दीपा बिटिया, अबही सौती नहीं, उठबो नहीं, स्कूल जाए के है, उठो। उठो ए बिटिया, उठ तो। ठीक है, चलो नहवाए धोवाए दी, ओकरे बाद तैयार कर दी, जाओ स्कूले। अच्छा मम्मी। का बताई, हमार बिटिया हमरे नकचाए होए नकचान, 2-4 साल मई बियाह हेरे के परी, लेकिन हमरे समझ में नाई आवत है कि अपने नंद के ताई रुपया जुहाई बियाह करे का कि अपने बिटिया ताई। का बड़बड़ात ही मम्मी? कुछ नाई बिटिया, चलो दतुइन करा, अब हम आइत है। ठीक है मम्मी। दीपक अम्मा, दीपक अम्मा। आई गए चौराहा बाजी कई के हमरे निपोरी। शुरू हो गया अलार्म, कहाँ गयू? अरे मोटकी, कहाँ गयू? ए, आवत है, जात है, बिटिया कहे नहुआए धोआए तैयार करे, स्कूल जाए के है ना। अच्छा ठीक है, जल्दी आओ। ठीक है, ठीक है, आइत है जी। ए बुआ, बुआ। का हो बच्ची? ए बुआ, तैयार होइ गए। मम्मी कहिए कि जाओ बुआ से सब्जी पराठा मांग लियो और खाए के तैयार होइ जाओ। वही लागे स्कूल दाओ, दे दियो बुआ जल्दी। ठीक है बच्ची, बैठो, दीत है। ठीक है बुआ। अभे नाई बलायन है मोटकी कहियन, का जनी केतना देर नहुआ धोआवत ही एक ठो बिटिया कहियन। ए ओ दीपक माई, दीपक माई। ए, आइत बाटे हो, इतना अड़ियर न लगाओ। का हुआ, काहे ताई गोहरावत हो, इतना चिल्लात हो? अरे मोटकना, धीरे बोलो, धीरे। अरे हम तुमसे मोटका काव बताई, आज हम बहुत खुश हई। अरे मोरे रमवा, कवन खजाना तोहरे हाथे लाग गए जौन इतना खुश हयो? अरे काव बताई हम दीपक माई, चमेलिया का अपने बहुत बड़े घर से रिश्ता आवा है, रिश्ता। अरे मोरे रमवा हो, बहुत बड़े घर से रिश्ता आवा है। तब तो दुई ठू जौन हमार पुराने जमाना का हंसुली हबियल हई, बूढ़ा के निशानी दई के रही, उहो कुल बिकी जाई। जौन खेत बारी बाटे, उहो गिरव धय उठी। और जौन मड़ही मुड़हा बाटे ई, उहो कुल बिकाई जाई। अरे मोरी मइया, लागत है ई उछिन देखाटा एकदम पगलान है का, जौन बड़े घर से रिश्ता तय करत है। अरे मोरी मइया, अपने बहिनिया के पीछे लुटाए देहे तो हमरे एक ठो बिटिया बाय, वका हम काऊ दियबै? जवन है अपने बिटियवा का भिखारिन खिया पठाई दियबै। ही रे मोरी मइया। का भवा यार दीपक माई? कुछो नाहीं हमार राजा जी, हम इहे सोचित है एतना बड़े घर से रिश्ता आवा होई तो दानो दहेज के तो खूब मांग होई। हाँ, जवन है मांग तो हइये है, बहुत विशेष नाई मांग है। बहुत विशेष मांग नाई है। अच्छा, का का मांगत है? अरे दीपक माई, एक ठो गाड़ी, चैन, अंगूठी और 20,000 बरछकाई और 50,000 तिलक, बस इतने मांगत है। अरे मोरे माई, कुल अपने बहिनिया के दइ दियबो, एक ठो पैदा किहा हो ना पैदा किहा होतेउ। यह हुआ मेहरारू का डरामा। सुनिस नाई कि नीक घरे अपने बहिनी के रिश्ता तय कयान बा, एकदम जरी बरी जात ही, डरामा शुरू कइ दीस। ई नाई सोचत बिना महतारी के लाव नीक सुख घरे कइ दिए। दान दहेज के सुन लिही कि खर्चा होई, डरामा शुरू कइ दिही। हम काव बताई, काव ना बताई, इतना दियम तो हम बर्बाद होइ जाब, मिट जाब। हम सोचे रहन 500 रुपया बरछकाई दइ दियबै, 1000 रुपया तिलक दइ दियबै, लेकिन तू हमरे महतारी बिटिया का एकदम बर्बाद कइ दियबो। का करी, कहूँ उछिंद होइ जाई, लइ लियो अपन घर दुआर और खेती बारी, और हमरे महतारी बिटियो कहूँ चली जाइत है, उछिंद होइ जाइत बाटे, लुटाओ फुकाओ आपन। अरे यार, जब बहिन केरे में अतरा दीत है तो बिटिया केरे में औरे दियबै, तू चिंता ना करो, करे का तो हम्मे है। का करे का है चिंता हो? खाई लेबो, दिन भर चौराहा बाजी करबो, काव दियबो तू अपने बिटिया का? जवन बाटे वो बेच बिकिन के बहिन के निपकाए दियो, ओकरे बाद कहत हो कि बिटिया के कम ना दियबे। हम आपन किडनी बेच के दियबे बिटिया के बियाहे में दहेज? कुछ जब रहबे ना करी तब काव दियबे? और तहार कमाई लंबी है घूमे वाली। ज्यादा डरामेबाजी ना करो जानियो, जितना हम कहत है उतना करो, नाहीं दो तीन झापड़ मारब तोहार अकिल होइ जाई ठिकाने। अच्छा, हम जवन है तुहें समझावत है तो तू हम्मे मरबो करबो? मारत नाई है भाई, खाली समझावत है। हम जाइत है बजारी से मर मीठा लावे, और तू देखे वाले हमरे बहिनी का आवत है, पकौड़ी सकौड़ी बनाए डारो, चाह पानी। तब तक हम बजारी से मर मीठा और ठंडा संडा लेके आइत है। आओ लेके, चाहे जाओ सरगे, जौन तोहार माई और बहिनी हमार गति किहा रही, ओका हम भुलान नाई हन। हमें सब याद है, हाँ नाही तो। चलत है दिए गाड़ी, अंगूठी, सिकड़ी, 50,000 नगद। तो दियो निबाहुर काटू, देखित है कैसे दियत हो। अरे देखी हमरे बिटिया का दिही खाना पीना कि नाई दिही, नहीं तो दियर होई स्कूले का। ये बच्ची, ज्यादा तीत तो नाई बाटे खाना? तोहरिन ताई एक्के मिर्चा डारी के बनायन है। नाई बुआ, तीत नाई है, अच्छा लागत है खाए मा। हाँ बुआ, बहुत नीक बना है। यो खाई लियो ए बच्ची, तोहरिन ताई हम एक मिर्चा छोड़े रहन, खा ली। बिटिया का केस फुसलावत ही, जान परत है अबही ले नहीं बनावत, खवावत रही है, नहीं तो। बुआ, टिफिनिया में काव धले बाटिउ? ए बच्ची, अपने मम्मी से बतायु ना, भूज भाज के वह अलुइया, आलू पराठा बनाए दिहा है, चार ठो पकौड़ी बनाए दिहा है, जौन कल हम बर्फिया बनाए रहन, दुई ठो वका धई दिहा है। खाई लिहो, आय, और बोतल में पानी भर दिहा है, चौखट के लगे धरा बा, ले लिहो, पी लिहो। इतना खाना धरे है, कुल खाई लिहो बिट्टी, तू भैया निहाय दुबरान जात है। भौजी देखा तू कितना मोट के है, या तू एकदम सनी हमरे भैया पर गए है, तनका खाए पी के मोट हो जाओ बच्ची। ठीक है बुआ, इधर नीक नीक टिफिन दिया करा तो हम कुल खाए लेबे। मम्मी बनावे थी तो वह थब्बी रोटी दे दिए थी, खाए ना आई दात। अरे मोरे रामावा, जतना अपने नंदिया के बारे में बेकार सोचत रहन, ई कुल हमार भूल रहा, भूल। अब और का बहिनी, जब बूढ़े हमार आँख लगनी रही, तो उन्हीं सपोर्ट से तो बिटिया वही चलत रही। और बिटिया का जाने कि काव करे के है। कहत हो बहिनी, कैसे हमरे बिटिया के मानत जानत ही हमार नंद, और ऐसे बहिनी पहले करत होती तो का न हम फेंक दीत। वो हमार बिटिया बन के रहती। हाँ बहिनी, सब में गलती भौजइये के नाई रहत है, सासो नंद के रहत है। लेकिन का बताई, बहुत अत्याचार कई दिहा रही माई बिटिया। जब एकदम पाका कई दिहा रही, पाका, उहे कुल सोच लीत है तो चितमन आई ये सब हालती हैं। लेकिन इतना हमरे बिटिया के ख्याल राखत ही कि जौन इनके प्रति हमरे मन में गुस्सा रहा, उ कुल छू मंतर होई गए, छू मंतर। ऐसे बहिनी मनिहे जनिहे तो जैसे हमरे एक ठो बिटिया बा, वैसे एनहू मानब जानब। आखिर बड़ी भौजाई महतारी दाखिल हुअत ही, महतारिन बन के देखाउब बहिनी। ए बच्ची, जल्दी जल्दी खाई लियो, देखो टाइम हुअत बाटे, और लियो टिफिन और जाओ जल्दी, नहीं मम्मी गुस्सइहैं। ए बच्ची, हमरे सब नाई पढ़न तो नाई पढ़न, तू तो पढ़ लिख के अपने माई बाप के नाव रोशन करो। और हमहू खुश हुआ कि हमार भतीजिन पढ़ लिख ली। इंस्पेक्टराइन बन गई, इंस्पेक्टराइन। इतना नीक हमरे बिटिया के बारे में सोचत ही हमार नंदिया, हमरे मन में पाप रहा। कैसे हम इनसे नजर से नजर मिलाई दादा। हाँ, नाही तो चलो, कौनो बात नाई है, जवन होई गए तवन होई गए। जवन कहा है सबेरे भूला संझक घरे चला आवे तो ओका भूला नाई कहते। का एहसास होई गए होई, तब्बे तो मानत जानत ही। अब इतना मानत जानत ही तो हमहुन का आपन बिटिया इन्हें बनावे में कौनो एतराज नाई है। हमें आपन गहना गुरिया बेच के इनके बियाह करे के परी, तब्बो हमका खले नाई, हम खुशी खुशी कइ दियब बहुत धूमधाम से, लेकिन ऐसे माने जाने तो। लेकिन महतारी रही तो हमें देखा नाई चाहत रहिन, जाए दियो, ऊपर पानी डार दिहन। ए मोटकऊ, ए मोटकऊ। का जनी का गोहरावत है, का हुआ है? अरे जौन कहे रहे ना, वही सब आइ गए हैं। हमरे बहिनी के तैयार वैयार कइके ले आओ। का हो भौजी, के आइ गए है? अरे बहिनी, लड़िका वाले तुम्हें देखे आए हैं, चलो तैयार वैयार कइ दी तो। ई का कहती हो भौजी, हमसे बतायो नाई तू भैया, हमें देखे वाले लड़के वाले आइ गए। अरे भइयो भौजी, कुछ फर्ज बनत है कि नाई बच्ची? अब हमरो बिटिया बियाह करे लायक हुअन जात ही, तो तहार निपकाई दे, साल दुई साल पैसा कौड़ी जुहाई लियब, तब अपने बिटियो के तो करबे। अब इकट्ठे दोनों जनी के करबे, तो कहाँ से इतनी रुपया जुहाई? हे भौजी, इतना ममता पावे ताई हम मरी जात रहन, इतना ममता जो हमें देबो ही तो तुम्हें सारी जिंदगी बनावे खवावे के तैयार हैं। अरे रसोइया के चरैया बन के रहबे, तुम्हें बनाई खवाई भौजी, कबो बियाह ना करब भौजी। नाही बच्ची, गलती तुहू से भा है, हमहू से भा है। अब एक नए रिश्ता के शुरुआत करो, पुराने पर पानी डारो। तो तुम्हें देखे आए है, तैयार कइ दी। अब हे बिटिया, तू जाओ स्कूले। ठीक है मम्मी। चलो रहे दियो बनावे का, चलो उठो, तुम्हें तैयार कइ दी, तब आई चाय नाश्ता बना के लई जाई। अरे लाओ जल्दी तैयार कइ के। अरे हाँ, आवत है। ए बेटवा, घर दुआर तो नाई है शुद्ध, लेकिन मनई तनई तो ठीक लागत है। हाँ माई, लेकिन लड़किया तो आवे दियो, ओका देखी कैसा है वो। अरे बेटवा, अपने बहिनिया के लाओ देखी तो। अरे लौते होई हमारे मोटकी, अबही के घामे से आवत हो, तनका पानी पत्ता पियो, जूस पियो, लइके आन बाटे, लौते होई तैयार कइ के। हाँ बेटवा, खावा पिया काहे नाई जाई, पहले अपने बहिनिया के बुलाओ, देख लिया जाए, पसंद होई जाए तब कुछ खातो पियत बनत है। अरे नाही अम्मा, हमार बहिन ना पसंद परे तो ना किहू, कोनो जोर जबरदस्ती थोड़ो है। हमसे बड़ी है, ये खान गर्मी होत बाटे तो का पानी पत्ता पियाए दियबे तो का कोनो बेजा होई जाई? वाह बेटवा वाह, कितना बढ़िया संस्कार है। जब तोहार संस्कार इतना बढ़िया है तो तोहरे बहिनियो के संस्कार ऐसे हुई। रिश्ता तो यह जान लियो पक्का समझो, देखे के पहले न बताए दियत है। भगवान करे अम्मा कि बावन घर हम्मे देखे के ना पड़े, हमार बहिन के रिश्ता पहले न घरे देखेन है, यहीं तय होई जाए। दीपक के अम्मा, लइके आओ यार, चमेली बहिनी कहाँ? लियो बहिनी, तहार पतुआ ले आयन, देखो पसंद है कि नाही। अरे, अरे, हम तो जानत रहन पतोहिया सुंदर ना होई, लेकिन पतोहिया तो हमार दूज के चाँद है। हे भैया, लड़की तो हमें बहुत पसंद ही। तुम्हें कैसा लाग भैया, तू बताओ तो। माई कुछ पूछा चाहत है, पूछ ली तब बताई। हाँ, हाँ बेटवा, पूछ लियो। अब अकेले में बात करे को तो कोनो दिक्कत नाई है, बतियाई लियो। ठीक है अम्मा, ई बताओ कि कितना पढ़े बाटू तू चमेली? हम 10वीं पढ़े हई बस। वो का है ना कि हमार 10वीं में पढ़त रहन, माई मरी गई, और भैया हमार खेती बाड़ी करत है, ज्यादा कमाई है ये नाई है, तो बजट नाई रहा, यही सब छोड़ दिहन। 10वीं पढ़े हई बस। अच्छा, अच्छा, कौनो बात नाई है। खाना वाना बनावे का आवत है कि नाही? अरे नंदोई, ई का पूछत हो? यह जान लियो कि हम चूल्हा चौका किनारे जाइत नाई है। नंदिन खाना बनावत ही, बिल्कुल घर के कौनो टहल करित नाई है। हाँ, हाँ, तब तो बढ़िया बा, लड़की समझदार ही। हाँ, ठीक बा, लेकिन खाना हर चीज बनाए लेत हूँ ना। हम देहात के खाना सब बनाए लेत है, लेकिन शहरी बाबू तू कैसे खाबो, एका हम नाई जानित है। अरे बिटिया, ओकर चिंता ना करो, तोहार सासू माँ का करे बाटी, सब सिखाए दिए जौन ना पता होई। ठीक है मम्मी जी। हाँ, हाँ, ठीक है, ई लगे हाथ लियन दियन के बात कइ लियो। हाँ, हाँ बहिन जी, भले हमार बूढ़ा गुजर गई तो गुजर गई, लेकिन नंद हमार ऐसा लाचार नाई ही ना भाई, इनके भैया भौजी जिंदा है। जैसे अपने बिटिया बेटवा के मनई करत है, वैसन बियाह हमहू करब। कौनो खाली हाथ ऐसे पठाई न दिए भाई। बतावा जाए का लिया जाए। अरे उहे जवन बात भय है, चैन अंगूठी गाड़ी। हाँ, हाँ, इतना तो देबे करबे, हमरे जुरे जुहाए तो और ज्यादा हो सकत है। ये भगवान, ई मोटकी मेहररुआ हमार कैसे पूरब से पच्छु हुई गए। अबही तो हमसे झगड़ा करत रही कि इतना नाही दिए है। तो तुरंते काम नंद भौजाई में पटरी खाई गए। दादा, ई तो दान के पेटिए खोल दीस मोटकी हमार। देखा जाए बहिन जी, भले समधिन नाही भाइन भौजाई है, लेकिन तो अपने बिटिया खानी बियाह करब, लियब दियब, लेकिन हमरे नंद का कौनो तकलीफ नाही हुवे के चाही। नाही, नाही बहन जी, बिल्कुल तोहरे बिटिया के तकलीफ ना होई, उहो हमरे घरे तकलीफ होई। हाँ, हाँ भाभी, बिल्कुल चिंता ना करो, तोहरे बिटिया का हमरे घरे बिल्कुल तकलीफ ना होई। बताओ, ठीक है, अब दिन पात बिचरुआओ, झटपट दिन धई दिया जाए, वही लागे बियाहो होई जाए, ज्यादा तय कई के छोड़ा नाई जात। हाँ, हाँ, ठीक है, कहत ही हमार मोटकी। हाँ, हाँ, ठीक बाटे, पंडित वंडित बुलाओ, चाहे यहीं बिचरुआए लीन जाए, चाहे अपने घरे जा बिचरुआए दिए। हाँ, हाँ, वो तो बात यकीन भय। हाँ, हमरे बिटिया का तकलीफ नाई हुए के चाही तोहरे घरे, हाँ, नाही तो। और का बहिनी, भले हैं देख के जरत बरत रहन, लेकिन तो अब हमरे ममता जाग ही गए है इनके प्रति। अब नंदियो का अपने ममता देख के इहे जान लियो कि भौजाई आपन भुलाई गई दुश्मनी 10 साल पुरान, जवन सांसत ये सब हमारे किहा रहिन। और का बहिनी, जो पूरा परिवार यक हुआ चाहो दिल से, तो देर नाई लागत है। और का, देखियो, अबली भर हमहू आँख मूंदे रहे, लेकिन जब खुली आँख से अपने नंदियो का देखेनी, तब हमहू कहन ममता उनके प्रति जागी गए कि अबही लड़िका हैं, गदहरा हैं। तो ऐसे आपो लोग देख के घर मा जलो ना अपने नंद वंद कहियन, मानो अपने बिटिया निहाइत। तो इहे कहित है बहिनी कि परिवार भर मिलजुल के रहो, झगड़ा लड़ाई ना करो। नंदियो लोग सास का भड़कावे ना पतोहे के ताई। अब भौजाई लोग नंदिन का देख के जरे ना, जैसे अपने बिटिया के माने तैसे नंदियो का माने। हाँ, तो देखो कितनी नीक लागत है परिवार मा। ये वीडियो से आप सबका जौन सीख मिला होई, एक ठो प्यारा सा कमेंट कइके जरूर बताई दिहो। यही तरह वीडियो देखे के ताही आराध्या कार्टून चैनल 9161 का सब्सक्राइब कइ लिहो। और वीडियो ज्यादा पसंद आइ जाए तो वीडियो का यहर वहर नाते बाते महिया शेयर कइ दिहे। मिलब अगले वीडियो के साथ, तब तक के लिए बाय बाय हमार भैया बहिनी लोग।